हे बिट्टी पापा, अबकी खिचड़ी के तारीख मना जाए? अरे, अपने मम्मी से ना पूछू, फोन लगा के पूछ लियो तू। मम्मी के लगत कह रहे, मम्मी के यहाँ 14 तारीख को मना जाए। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। लेकिन अपन फुआ फोन कह रहे हैं, कहा 15 तारीख को मनाई जाए। तो फुआ फोन कह रहे हैं तो 15 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, हमसे नान ना रहे, 14 तारीख के तो मनाई जात रहा खिचड़ी। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, अपने गाँव में 14 तारीख खड़हा है। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, 15 तारीख के ना मनावे के मन कहत है। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। लेकिन हाँ, बिट्टी के पापा, अपने खानदान खड़हा थोड़ा भा बाटे। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, हमरे मौसी भाई फोन कहे रहन, वो कहत रहे हमरे यहाँ 14 के मनाई जाए। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, तब तोहार फुआ ना रिसिए ही, कहीं हमसे 15 के मनावत है, 14 के मनाई ली। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, कैलेंडर में देहे बाटे 14 तारीख के 12 बजे शुरू होए, 15 तारीख के 12 बजे खत्म हो जाए। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, 15 तारीख के 12 बजे खत्म हो जाए, संझा का कैसे हम कचौड़ी उचौड़ी बनाउब? हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, दोनों दिन मनाई जात खिचड़ी ने, 14, 15। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। लेकिन बिट्टी के पापा, तब दोनों दिन हमें खिचड़ी बनावे के पड़े। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। कुछ समझ में नहीं आवत है बिट्टी के पापा। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। ढूंढी ढूंढत रोज खाए के बाटे, खात रहा। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। बिट्टी के पापा। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। बोलता ना, कैसे कुछ बताऊ तो ना, पूछत है। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। त तेरी मनाई की। बुढ़वा कहे दवाई करा, दवाई करा, दवाई नहीं करा। हाँ, 14 के मनाई ले, 15 के मनाई ले, आए थे इनसे पूछे थे, एक एक बहाना बतावत है। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले। हाँ, तो 15 तारीख को मनाई ले। हाँ, तो 14 तारीख को मनाई ले।